गोड़वा में ठेकुर बान्हा बा तोहरे सबहिन के, गोड़वा नहीं घुसकत है। हम बूढ़ पुरनिया होइके आगे आगे चलत हई, और इनके दुइयन जैसे पाछे का चलत यहाँ है। यही जवानी माजा ढील होई गवा इनके सबहिन के। चलत तो हई बूढ़ा, अब हवाई जहाज तो हई ना जाबे। देखत हई, मार मटक मटक के चलत यहाँ दुनो जनी, गांठ जुआई के। अरे तो बूढ़ा न तोरी केतना के चरफर हुए तो का करे? तो फाट पड़ी तोहरे न ऊपर घप्पा से। जितना बतकहिया आवत तोहरे सबहिन के, उतना करतब नहीं ना। ए बूढ़ा, का हमरे सबहिन बानर वानर होई जौन करतब देखाउब? ई बानरे वानर के काम है करतब देखाउब। हाँ? अरे भुआ रखा जुल्फा हो, तोहरे काटे लहर नहीं ना काटे, तू तो सबके नानी निकल गए हो। बुढ़ंचा नहीं के, हाँ, जबले ना बोला तबले जाना भले भले बा। दुइ टोक बोली दे तो इनके बहुत मिर्चाई लाग जात है। हाँ, नाही तो ठाड़ी है क्या नानी माई बनावत यहाँ ये बुढ़ंचा नहीं तो। खाली बतिया है तोरे दुनो जन के, करतुतिया नहीं ना। क्या सासू अम्मा, ज्यादा करतुतिया और सरपुतिया करे का जरूरत नहीं ना। अब जो ढेर रिस लगवाबू ना बुढ़ंचा, तो ये लकड़िया उठाई के धई देब तो ना मुड़ा, बताई देत हई गराम सनी। हाँ? हई चुपाई मार के बैठब घरे आराम सनी। जानती नहीं रे छोटकी, जे जितना करत है ना, उतना थोड़ा रहत है इनका बुढ़ंचा कहिया। हाँ, नहीं तो जे नहीं करत उहे ठीक रहत है इनके साथे। जनी जब देखा तब हर महीने नैहरे जाए जाए बैठी रहत ही, उनका नहीं कुछ कहती है बुढ़ंचा। सही कहा थी जिज्जी, हमरा सबका एक्को दिन नहीं रह देती नैहरे महिया। मार फोन, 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 ऐसे जीव कचवाए देई हैं। ऐसा लागत खाए बिना मर जात ही। रोटी बने के खाए नहीं पावत रही बुढ़ंचा। ए जनते ना रे छोटकी, लागत रहा उतानी खटिया चली जाती हैं बूढ़ा, अपने सब नहीं रहन तो। यही मजा रहा है कि अपने सबका सुकून से नैहरे में भेज दे कहियो। जा, चाहे नैहरे जाके बैठा दोनों जनी, बहुत नैहरवासी हो सब जनी। का करे आवे लागी हूँ? जा बैठा सब जनी वही नैहरे में है, मारा घुमंडा बैठी बैठी सब जनी। दुआर बिलाई दियो सब। एक जनी गए हैं यहाँ पर बैठी हैं चुपाई मार के, तोहरा सोन जाओ बैठो। अब जरे जाए बहिनी, कुल सुलुग जाए, हमसे कौनो जरूरत नहीं ना। हाँ, एक रोटी हमका खाए से मतलब है, चाहे करत जाओ सब जनी, और चाहे फूंक दिया जाओ, सब बरी जाए, भसम होई जाए। कौनो जरूरत नहीं ना। ऐसे लागत है कुल अपनी खातिर हम कही थे। नीको बात कहे बहुत बेजहा लागी जात है इनके सबहिन के। बनवत जाबू तब आपन बनौबू, और फूकत जाबू तब आपन फूकबू। ये बच्चा, हमार कुछ न बिगड़े, हमार जौन होए के रहा तौन होए होए आए गए। 2-4 साल का मेहमान है और हई हम, नाही तो करबू धरबू अपने खातिर, हमरे खातिर नहीं। अरे तो सासू अम्मा हमरे सबहिन देखाई थे तुमका, अपने बड़की पतोह के लगे तो एको बार फोन नहीं कियो। आई के आराम से नहीं बैठ गया है नैहर में है, नैहर ठान के। अरे भतार काटियो, यही है मसोए महिया सब बिलाई जाता है, मर मिट जाती हो सब जनी। नहीं देखती हो तुम तोहरे दुनो जनी कि तोहरे सबही पहिले गए रहू है, तो चली आओ सब जनी बलाई लिहन। तो अबही सजवई की गा है, तो आज के कैसे हम बलाई ले का? आज परुआ हुए तो बस चली हालो डीपो कई के बलाई और चली दूसर में मूसर पैठी जाए। कैसे परुआ, कैसे पुन्नवासी बुढ़ंचा, कैसे परुआ, कैसे पुन्नवासी बुढ़ंचा। पूरे गांव भर के, टोला भर के मेहरारू सब आवत ही अपने नैहरे सनी रखौनी बान्ही बान्ही। सबका नहीं परुआ पुन्नवासी है, तोहरे सास पतोह का ज्यादा परुआ पुन्नवासी देखात ही। तो छोटकी मन के सबकी खातिर नहीं परुआ लाग रहा, उन्हीं खातिर केवल परुआ लागे है, बैठी यहाँ चुपाई मार के। अरे तोहरे दुनो जनी से केहू हारी ना पाए। अरे दसवा क माई होई गे हऊ, दसवा क माई दुनो जनी। हमार माई बनी बनी आ हऊ सब जनी। इतना तोहरे दू जनी के खबर है, उतना हमका थोड़ो मालूम है कुछ। भतार काटो नहीं तो ज्योतिषी भय है ई दुनो जनी। पिटाई पड़ी पड़ी आ है नैहरे सनी। ई नाई कि जहाँ चले के हुए तहाँ चले, अपन कबो धन न छांटे। कतनी टहल परी है ये बही। बुढ़ंचा नाही तो नहिए से उठी थे, खटिया पर पीठ धरे के रोजी नहीं होत है कि 2 मिनट पीठ धई ले आई। और का, तो बुढ़ंचा एक एक टहल अरुआरे रहा थी अपने सबहिन के ताई, सोचे रहा था बुढ़िया, काव काव करावा के है। अपना बैठे ना हमरे सबहिन के बैठे दिए। ओए और का बड़का जिज्जी, बैठे देख नहीं सपरती बूढ़ा ये। नहीं दोपहरे मन ले सैंतर माजन, सबका बनाएन खवाएन, कपड़ा लत्ता उपजन पछारेन। आ चली एक बोझा देखा लेके आवत है लकड़ी काटी काटी। अबही बूढ़ा और टहल अरुआरे हैं। एक घास काट के लाई, घास पीटी, घास बाली और तब गोरू बछरू चलौना चलाई। मरका पकड़ घेचिया दबाई दे, त्यां होई जाए बुढ़ंचिया। हाँ? हम जाने रे छोटकी, ये सदैया सुलगत है का बुढ़िया का देख के, ये सुलगत यह है कि का बताई। मना कहत है कि भसम कर दे का ठाड़े ठाड़े यही। दूसरे के जीव नहीं जनती है बूढ़ा। अरे आपन बिटिया रही है तो हींग में पानी डाले के ना कहिए बुढ़ंचा। तोहे के जीव कब्बो नहीं जानी है। चेदिया से घाम पड़ता है, लागत है कपार फाट के चार टूका हो जाए। बुढ़ंचा के घाम बतास कुछ नहीं बेधत। अरे अबहीं नाय परगवा बढ़ा तोरे सबहिन के। भेड़ियन की नाय हाँकी तुहका पीछे से डंडा लइके, तब तोहरे सबही चलबू आगे आगे। आवत तो है बुढ़ंचा हमरे सबहिन, कौन जरूरत है घूम घूम पछवा ताके का? हाँ नहीं तो। अरे हे दादी, हे दादी, हे मम्मी। का हुआ रे करठवा? अरे दादी, अपने दुआरा बहुत बड़ी के गाड़ी आया है, बहुत बड़ी के। आओ, बहुत बड़ी के गाड़ी? यही जुनिया के आ है बहिनी? ओह ललका जीजी, के आए हो यही जुनिया की? जवन भे बहुत नीक भे रे छोटकी। हाँ, कम से कम बूढ़ा यही दुपहरिया दुपहरिया अपने सबका भुजिहे तो नहीं। चुपाई मार के घरे अपने रहा जाए छाहे छाहे, हाथ हल्की वाली के सोई लिया बे। हाँ, ललका जीजी, बतिया तो खैर सही कहा था। हाँ, अरे कलुआ, देखे ना कि गड़िया वड़िया मा से निकला कि नहीं निकला? वही तो गड़िया मा से केहू नहीं निकला दादी, लेकिन हमका देखा ना कि जैसे बड़की अम्मा बैठी रही ना गड़िया मा और उनके भैया बैठा रहे। अरे कलुआ, मोटकी पतोहिया आई है का हमार? देखो ललका जीजी, बूढ़ा के दल बदलू। तोहरा सबका मुँह बाए ठाड़ यहाँ। हाली हाली चले नहीं पावत हो, घर देखा के आए हुए पानी पत्ता देवो का, खटिया उटिया बिछाओ झाड़ पोछ के। ये बातें घर ही नहीं कि झाड़ पोछ के आपन जब देखा तब बिछाए रहा चद्दर वद्दर तख्ता वख्ता। सारी बनाए रही हैं दोनों जनी मिलके सारी पूरा घर। तंचा घाम काव लाग जाए इनके दोनों जनी के, एकदम नाचे लगी है सब जनी, तिलमिलाई गई हैं। सुकुवार बूबू बनी यहाँ, सुकुवार बूबू। चला, सबही हाली हाली चलत जाओ, गोड़े में जाता ना बना रहा तोहरे सबहिन के। अरे कलुआ चल, देखी तो तोर बड़की अम्मा का का लेके आ है नैहरे सनी। बहिनी, हमार मोटकी पतोह जब्बे आवत है, अब बहिनी इतना सामान लेके आवत है, इतना सामान लेके आवत है कि अब का बताई। एक कोठरी बहिनी, एक कोठरी भर के सामान लेके आवत है मोटकी हमार। का रे छोटकी, बड़की जिज्जी का भैया केतना कमात हैं। तो ललका जिज्जी, देखत ना हो, बड़की जिज्जी महन्ना गहने गहना बहिनी पाए हैं। और देखत हो चार पाँच ठो तो केवल हारे हार। और जवन देहिया पहिने हैं, उ तो अलगे ना बहिनी। का रे छोटकी, कहूँ बड़की जिज्जी के भैया जौन आया है, उ डकैत वकैत तो ना हुए? और ललका जिज्जी, हमहू का लागत है। हाँ? देखत नाय हो, कैसे खाए पी के देहिया ओहिया बनाए हैं बदमाशवन गुंडवन की नाय। खिया तो बहिनी ढोक्का ऐसा से निकरी बा, जैसे लागत बा बरधे के आँखी। चुप रहो या छोटकी। का चुप रही ललका जीजी, राम जाने कहा थई, हमरे तो विश्वासे नहीं होत है कि बड़की जीजी इतना गहना बहिनी पाए हैं नैहरे। बहिनी नैहरवा का बड़ा मनई हई, तबे तो महान देखत हो चीज सामान कुल पाए हैं। जब बहिनी गहना इतना पाए हैं, तो का रे छोटकी, साड़ी कपड़ा केतना पाए होई हैं। हमका तो लागत भाई झुमकियो उमकियो जोन पहिने हैं, नैहरे से पाई हैं अब की। तब हो ललका जीजी, हरवा देखा बहिनी, तीन चार ठी तो गटइये में पहिने यहाँ। देखत हऊ जीजी, एक एक ठी लुगरी पकड़ाए के चुप मारे ठाड़ी है ये मटकना। ई नाय कहत है कि ला तोरे सोने के ठू हार यही में से बिछ लेत जा। देखत रे छोटकी, अब बहिनी चार पाँच ठो तो खाली बैग ला है भारी भारी के। का रे काव धरे होइहैं बैगिया मा। जीजी, हमका तो लागत है कुल साड़ी मेर मेर के रिकिम रिकिम के हुए, कपड़ा लत्ता इहे कुल भरे होइहैं। काजू, बादाम, पिस्ता, मिठाई, जनतू नाय, जय दाँव ये नैहरवा से आवत ही, तय दाँव बहिनी ऐसे कुल बैगिया बुचुक बुचुक लइ लइ आवत ही। आ कब्बो बहिनी, कब्बो एक ठू आँखी नाय देखौती, लहेठियस, कि ले तोहने देख ले काव ला है। मैं काव कइ डरावत ही मोटको घरे में बैठे बैठे कुल लइके। आ कइ डरावत ही काव, अपने हा हा परा रहत है। ये ना तो इनका ना आटत होए का दूसरे के दइहैं ये। अरे जीजी, वैसे तो मटकनों के शरीर चीज नहीं आटत कि केहू के दइ दिए। ए, फूंका पड़ जाए, जौन मन कहे तौन पावे, हमसे का मतलब है? का हमका ले लादा का है बहिनी कि हमका कुछ मिले मिलावा का है वनसे? हला अम्मा, कुछ पैसा वैसा अपन धइ लिया और चली अब हम। अरे भैया, रहे दा, पैसा कौड़ी के कौनो जरूरत है? अब बेटउए कमात है हमार दिल्ली बम्बई महिया, तब हमने भेजत है हर महीनवा पैसा कौड़ी। कौनो संकोच करे के जरूरत नहीं ना अम्मा, हमहू तहार बेटवन जैसन हई। और ले लिया धरा अपन, कौनो काम काज लागे अपन लगायु, और कौनो चीज के टेंशन फिकर ना करियो। कौनो वक्त जरूरत पड़े तो हमका तुरंते याद किहु अम्मा, हम हाजिर होबे। जा भैया, तुहू गजब है। माई तो माई होत ही अम्मा, जैसे हमार माई वैसे तुहू हमार माई। बोला अम्मा, एक बात हमार और सुनिला, हमरे बहिन का कौनो तकलीफ ओकलीफ जिन देत जाया तोहरे सबही। काहे से कि बहिन हमार बहुत दुलारी है नैहर के, और एकलौती बहिन है हमार, तो बहुत दुलार मान से ऊ के पाल पोस भय बा। अरे करे, दूनो मिला अइसे खड़ी होइके टुकुर टुकुर ताकत है, अबहीं तक चाह पानी नहीं लाए। जा पकौड़ी उकौड़ी छान के लाओ, देख हमार पतोहिया अइसे ठाड़ी बा कब से आइके। देखा बुढ़ंचा के कला देखा, जैसे लागत यह मोटकना अबहीं गौने से उतरी है डोला डाँड़ लइके। हाँ, नाही तो हम नौकरानी लागी है, लाई इनका सबका चाह पकौड़ी छान छान देई। अरे कुछ नहीं जरूरत है रे, ते चाह पानी लावे के रहाई दे, हम आपन पी खाई के आइन है। कहो ललका जिज्जी, बड़की जिज्जी सुन तो नहीं ली अपने सबके बतिया? का रे छोटकी मझली, तोहने का सड़िया पसंद है? ना पसंद हुआ तो टेंशन ना लेहे। देखा दुई बैग, दुई बैग साड़ी भर के लाइन है, तो जौन पसंद है आपन यही में से बिच्छ बेराई ले जाओ सबहिन। हाँ? अरे मोरी दैया रे दैया, दुई बैग साड़ी लाए बाटी मोटकना। देखत हऊ ललका जिज्जी, अपने सबहिन का एक्को ठौर एक ठिकान नहीं है। इनका मोटकना का दुई बैग साड़ी मिली है। जाए दे रे, समय हुआ सबका आपन आपन बहिनी जेहन के लौटी जाए। भगवान होगा जब यहाँ बहिनी, जेका रहिहैं ओका अछना बिछन मार कई डरइहैं, और जेका ना तेका कंगाले बनाए रहिहैं। ए छोटकी मझली, काहे उतरने मुँह ठाड़ी है रे? आ हमरे लगा, देख हमरे भौजी ओजी केतना सामान कुल दिहे हैं, आज तनो नहीं में से बिच्छ बेराई ले आपन। कहो ललका जिज्जी, कौनो सपना अपना तो नहीं देखत ही अपने सबही? आज मोटकनों का जियरा इतना फैल कैसे होई गे बहिनी? वह तो हमहू सोचत हई रे छोटकी, आ कहियो फटहा लत्ता तो केहू के दियबे नाई की बहिनी। आज अपने नैहर का सामान देख हरती बलावत ही। पता नाई कहाँ से इनका करेज इतना फैलहार होई गवा आज। अम्मा, हमरे बात के ख्याल करो, हमार बहिन नैहरे का बहुतै दुलारी है, कहियो एक्को थप्पड़ नहीं खाए है, अगर खाए है तो खाली लात घूंसा। ई कब्बो केहू से झगड़ा लड़ाई नहीं किहिस है, अगर कुछ किहिस है तो खाली खाली मूड़ फड़ौवल करिस है। जानत हिउ अम्मा, हमरे मझिलकी दीदी के बूढ़ा बहुत हमरे मझिलकी दीदी के सतावत रही। काल्हि गएन हैं, घर भरे का लटकाई देहन हैं, वही पेड़े में बान्ही बान्ही, और उहो उल्टा। यही खातिर बताई दियत हई, सबका आगाह कई दियत हई कि हमरे बहिन का तंचो तकलीफ नहीं होए के पावे। अच्छा बहिनी, अब हम जात हई। ठीक है भैया, जा, घर पहुँच जाए तो फोन वोन कइ दिहा। ठीक है। अब बहिनी, अगर जीजा कुछ परेशान करिहे तो तुरंते बताए हमका, आई के वनहू कहीं टांग दियबै हम उल्टा कई के।